लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। नहीं, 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 सालुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। समझ रहे हो? अभी मजा आएगा ना भिड़ू। हे प्रभु! हे प्रभु! हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? रुको जरा, सबर करो। गजब बेइज्जती है। काका? हाँ भैया। जीवन में सबसे ज्यादा सुकून कब मिलत है? भैया, जीवन में सबसे ज्यादा सुकून तब मिलत है, घरे में पैसा खूब गजा रहै। हाँ। चारों चिरवा दुरुस्त रहै। हाँ। और कौनो टेंशन न रहै। हाँ। सबसे ज्यादा सुकून ये है भैया। तबई मिलत है। तबई मिलत है। काका, लेकिन बुढ़वान जाता, बार ओर तोहार झर गया तो तू कुछ नहीं जानता था इतना दिन में। राजू, तब तू ही बतावा। हम बताई? और का? काका, कतौ से लौट के आवा घरे और मेहरारू चार बात न सुनई मिले, उही दिन जान ल सबसे बड़ा सुकून मिले। हाँ यार, एकदम सही बतावत है। जीवन धन्य होइ जाए अगर न सुनई मिले तो। एकदम सही, एकदम परफेक्ट बात बा। झंडा तिरंगा मेरा शान है, ये मेरे भारत का पहचान है। अरे का उठा रे, अरे काका के ना झंडा उठाओ, काका वीर हैं, उठ जइहें अपने। अरे माई हो। काका जय हिंद। जय भारत। वंदे मातरम। इनकलाब जिंदाबाद। भारत माता की जय। तुम्हारे सनम हम तुम्हारे हैं, तुम्हारे सनम हम तुम्हारे हैं, तुम्हारे। का भैया? का गावत है? भैया, हम फिल्मी गाना गावत हैं। कैसे गावा? हम तुम्हारे हैं, तुम्हारे सनम, हम तुम्हारे हैं। हमार हाथ ही का करता है? भैंसी गोरू कोयर डारे के बा। चल, घूमत है, ये दुनिया भर काम बाकी बा। चला।